ए बिट्टी के पापा। चला खाना खा लो हो। का भा बे, गुटखा खाए? तनी से पहिले नहीं बताए पाऊ कि खाए ला खाना? जब देखा गुटखा पे ये खाए लेंगे, बीड़ी दारू ये रह गया है, कुछ नहीं, बस ये चबात रहा बैठ के। का भा, हमसे परेशान होइ गए है का एकदम? जितनी मेहरारू हैं उनके जितने पति गुटखा खात ही ना, सब परेशान हैं, हम ही नहीं। सब चाहत हैं कि उनके पति गुटखा छोड़ दे, बीड़ी छोड़ दे और दारू छोड़ दे। का चरचरात रहत हिन। ले आ, दारू का, अरे वाह। गुटखा, हाँ। बीड़ी। अरे वाह। अब बतावा, एमे का का छोड़े के, उ हमका वापस कइ दे। ला, दारू छोड़ दे। लावा। नहीं, रहे दे, रहे दे बिट्टी के पापा, जिन छोड़ा कुछ। सरकार बनावत काहे बिना है? हाँ। पियत रहा, पियत रहा, कोनो बात नहीं है। बहुत मजा आया। सब पिए, सब चला था आजकल। चला, कोनो बात नहीं ना। ये लहाई दिन देखे।